हो नींद नहीं आती मुझे, नींद नहीं आती है, आँखों आँखों में सारी रात गुजर जाती है, रात गुजर जाती है। हो नींद नहीं आती मुझे, नींद नहीं आती है। तोहरे चढ़ा बाय इश्क के बुखार। अरे नाही यार, गर्मी से यह हाल है सबके। लागत है गर्मिया से बीपी लो होई गर है यार। तुहे चाहे जब हमरे भैया हियाँ लई चले के परत है, तो तोहार ऐसे बीपी सीपी लो होई जात है। अरे अब यह कुल कहइ का रहि गए है। और नाई तो का, तुहे जे जे देखत होई ना, तेही कहत होई कि इनके घरा में भुखमरी है, ये खनवा खाए का नाई पावत होइहैं। और तुहे जे जे देखत होई ना, ते तुरंत जानी जात होई कि इनके घर मा भुखमरी काहे का है। तू कहा का चाहत हो? तू समझियो का? मने हमही कुल खाई लीत है का? यका तो हम कहबे नाई किहन। कुछ बतिया ना हम बिना कहेन समझ जाइत है, जानो कि नहीं? इतना समझदार कहिया से होई गई मोटकऊ? मने ई सब हम कहाँ कहन? अब कही लियो, ताकि कौनो इच्छा अधूरी ना रही जाए, झिनकू के बप्पा। तोहरे माई के यही के लिए कबो जाइत वाइत नाई है हम। काहे? तोहरे बाप एक नंबर का झूठा इंसान। मैं तो झूठ कबो बोलते नाई है। हाँ, नाई तब का, हमसे पूछो कितना बड़ा झूठ बोले हैं। कैसे झूठ बोले हैं तुहसे? शादी से पहले कहत रहे कि हमरे बिटिया के देखा किहो नाई कहूँ भागी ना जाए। अने वन्हे इतना नाई पता है कि एक गिलास पानी तो उठ के लियबे नाई करबू तू, तो भागी का पइबू तू। ये तू तनी भर तेज चलौते तो बड़ा नीक रहा। 20 साल पहले तेज चलायन रहा, आज तक झेल रहा हूँ। तो फिरू काहे जात हो आज? उ ऐसे ना कि ससुररिया मा बड़ा सम्मान मिलत है, अउर तो अउर पता नाई काहे का ससुररिया मा मेहररुओ बड़ा सम्मान करत ही। अउर केहू के नाई, तुही के लई लियो, घरे गोहरइबू, ये झिनकुआ के बप्पा, हियाँ आवो तो। वहाँ जेतना दिन रहबे, झिनकू के पापा, हियाँ आवा जाए। मने हमरे आ हमरे घर वालन मा कौनो बुरी आदत नाई है। एक्कई आदत बुरी है। कौन आदत? ससुरे हाल चाल तो बड़ा प्यार से पूछिहैं, लेकिन ई नाई कबो पूछिन ससुरे कि हमरे मोटकी के सथमा खुश हौ ना। ऐसे सारे जानत हुए हो। है जानत है, पहले एक्के खुशी रहा खाली तोहरे, जब से हमार शादी भवा तो हमरो खुशी और तोहरो डबल होई गवा। अरे महारानी, खुशी डबल नाई होई गवा, तू डबल होई गयू। तोहारी है आदत नीक नाई लागत है, तू हरदम जहरवा उगिलत रहत हो। इतना जहर ना बोली तो खोपड़ी तांडव करबू तू। अरे ऐसे जब हम गाना गाइत है तो तू काहे छत पे चला जात हो? तू ऐसे चला जाइत है ना कि गौवा वाले जाने कि तही गावत है। नाई तो गौवा वाले काव सोचिहैं कि बनवारी इतना बेसुरा गावत हैं। झिनकू की अम्मा, जब तुम गाती हो ना तो बड़ा आनंद आता है हमें। अच्छा। पता ही नाई चलत है कि गाना गावत ही कि माता जी आई हैं। काव कहत हो झिनकू के बप्पा? है कहित है कि लता मंगेशकर के दूसरा रूप हौ तू। अरे झिनकू के बप्पा, तनी तेज चलावो तो, ऐसा लागत है कि खाना पानी कबो देखे न नाई हो। तुअरई के कस के पकड़ लियो, बस 5 मिनट में पहुँचही वाली हियो। दोपहरवा से यही कहत हो। तुहू तो सवेरे में से तैयार हुअत रहियो। जब जब हम पूछी तब यही कहत रहियो कि 1 घंटा से तो बताइत है भला भाई 5 मिनट लागी। तैयार ही समझो। अरे, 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 अरे भैया, मरही तो है तो दुनिया फैल है कि हमरही गड़िया से लड़िके मरबे हो। ए सारे लखैरा खाली लेडीज देख लिए बस। यही मियर के चलाई पे तो पहुँच भयन हम आज। एकदम फुल एक्सीलेटरवा हौके हई। सही चीज तो ई है कि गड़िया कहरत है, कहत है कि केकरे पाले पड़ गयन हम। जैसे तू हो कि तनिको दम में डकार नाई है, वैसे तहार गड़ियो है। अरे तो गाड़ी कंपनी वाले गाड़ी मनई बैठे खरती बनावत है ना। मने हम जानवर होई का? ई हम कहाँ कहेन महारानी? कुल चीज कहा नाई जात है, हम कुछ चीज बिना कहे समझ लीत है। तब वही दिना काहे नाई समझ पाए रहिउ? केही दिना? मने वही दिना ललका से ओठवा के दुई अंगुरी लगाए के हम कहेन, तो तू कहत ही कि शर्म लिहाज धुए के पी गयो है कुल, वही तुहसे छोट ही। तू इतना नीच हरकत करत हौ, और जबकि हम उनसे बीड़ी मांगत रहन। अरे तो हम कुछ और ही समझ लिहन रहा। डयू जब अकिलिया बाँटत रहे, तब तू खाना खात रहिउ का? तू तो बिना खायन जियत हौ। मने केहू से पूछ लियो कि खाना खावल दिया है, केकर देखात है। ठीक है, तू खाली सूंघत हौ बस। बस नाई, टरक। फिर उ जहरवा बोलेउ तू। अरे नाई महारानी, वह दुश्मनवा से आवत है। अरे बगल होई जा भइया। अरे देखो, एकरी एतना बड़ा गाड़ी देखाए नाई परत है। अरे बाप, अरे सारे लय ढारे रे। मोटकी से कहेन कि जल्दी, काम शैतान के होत है। अब कहत ही और तेज चलाओ, और तेज चलाओ। हम तेज चलावे का कहेन रहा, उड़ावे का नाई। अरे मोरी मैया, ई तो बड़की जिज्जी हुए हो। अरे गोहार लागा हो, एक्सीडेंट होई गए। अरे बहन जी, कैसे एक्सीडेंट होई गए तहार? अरे भइया ना पूछो, कहेन आराम से चलाओ, लेकिन नाई माने ये। अरे बहन जी, चिंता ना करो, लगाइत है 108 पर फोन। आवत है एम्बुलेंस, और टेंशन ना करो। अरे भइया, लेम्बुलेंस नाई, एम्बुलेंस। खाली बहन जी का हाल चाल लेबो कि बहनोइयो का पूछबो? ए, ई तो बड़ा अइबहा है हो सार। मराई दियो यही सारे का। मने कवन गलत कहेन रे? अब बस नाई मोटकी का पूछत है, हम एक्कौ दाई नाई पूछे कि भइया कहूँ चोट वोट तो नाई लाग। आ चुप रहो बड़े जने, एक तो गाड़ी तेज चलइबो, ऊपर से जहर बोलबो। अरे ललका, तू ही उठाई दियो हो। आ चुप रहो बड़े जने, तू हमसे बड़ा हयो। अरे अब तू छोट बड़ा देखबू, 12 महीना होत है, वहाँ एक महीना जेठो के होत है हो। अब से भरा हो बड़े जने, हम तो तुहे नीक जानत रहेन हो। दूर दूर से सबका नीक लागित है, कमरिया टूटी गवा लागत है हो, बड़ी जुअर पिरात है हो। बुरा ना मान्यो भइया, गाड़ी तेज तो नाई चलावे के चाही। नाई तो आप लोग तो जनते हो कि सावधानी हटी, दुर्घटना घटी। कमेंट कइके जरूर बतावा जाई भइया लोग कि वीडियो कैसा लाग। अब वीडियो अच्छा लगा हुआ तो लाइक, शेयर, कमेंट करे बिल्कुल ना भूला जाई। मिला जाई फिर अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।